बताओ बहिनी, अरे महाकुंभ के मेला लगा है, अब ललकी दखनाही पता नाई कहाँ ही। आइ ग गाड़ी पिकअप बन्हाए रहेन, आइ ग द्वारा खड़ी ही, टाइम बताए ना सबका, अभी ये सब अइबे नाई किहेन, के जानी कहाँ ही। अरे वो ललकी, ललकी रे, दखनाही, अरे चल निकर रे, पिकअपवा आइ गए, चल कुंभ नहाए आवा जाए, महाकुंभ लाग है। अरे भतार काटी एक्कौ नाई सुनत ही, कुल घरे हिम के जाने का करत ही। काल्हे बताए दिहन है कि सौकेरन चले के 5 ही बजे, अबहीं एक्कौ मिला निकरी नाई ही। हमार दौरत दौरत तो हालत खराब होन जात है। अरे दादा रे, हाफा छूटे लाग। अरे कुल के जाने का करत ही, अभी नाई निकरत ही घरा में से। अरे वो ललकी, ललकी भतार काटी निकर रे, चल, चल जल्दी नहीं पिकअपवा चला जाए, कुल गौवा भरे मेहररुआ जात ही कुंभ मेला देखाए। चल दादा नहाए आवा जाए, 12 साल के बाद में कुंभ मेला लाग है, चल रे कुल मिला, देखो नाई निकरत ही एक्को। अरे ई बड़की जिज्जी इतना कस के दौरी कहाँ जात ही दादा? अरे बड़की जिज्जी, कहाँ इतना कस के दौरी जात हो? अरे दादा रे, अरे भतार काटो, कम से कम घरा में से निकर तो आयो। ई बता ललका, ई तुका कब्बे से नाई गोहराइत हन कि चलो कुंभ मेला देखाए, नहाए आवा जाए, पिकअप द्वारा पाए के खड़ी ही कब्बे से नाई घंटा भरे से, अब तुम्हें कोई इंतजार करी? काल्हे तुम्हें बताए दिहन है कि जल्दी से नहीं चलो, तो काहे ना तैयार होके आई पाई? हम तोरे घरे दौरी दौरी जाई हाफे, वैसे हाफ गए एकदम से नहीं हम। अरे निबर पाता तो है ना कि चाहे चला फिरा करी, इतना मोटी हन, आ हम दौड़े लगे थे तो हम एकदम हार जाइत हन। अब कब्बे से नाई दौड़त दौड़त हम गोहराई हन तुम्हें, ना तू बोलो हाली और ना दखनहिया बोले। वाह भतार काटी के जानी कहाँ ही नाई निकरी अभी। अरे जिज्जी, हम तो भुलाइन गएन कि कुंभ नहाए जाए है। अरे हमसे कहियो रहा, लेकिन आयन रतिया में यहाँ बनायन खायन सोई गएन, भुलाए गएन। अब बड़की जिज्जी का करी? अरे अच्छा बड़की जिज्जी, तनी कुछ इंतजार कइ लियो, लव हाली से नहीं जाई, धोती कपड़ा धइली बेगवा में है, बस चल दिन जाए। देखो अभी ये धोती कपड़ा नाई धरे हैं, इन्हें कहे ना कि बढ़िया तिलगट्टी बनाए नाई लिहो, लड्डू उड्डू सब बनाए लिहो, लेकर चले खोई हुआ खावा पिया जाए। अब कुंभ मेला लाग है, देखा जाए, नहावा जाए, तो ये अभी कुछ व्यवस्था ही नाई करिन ही। अब पिकअप गाड़ी बनाए हन 1000 के, और गाड़ी आए के द्वारा खड़ी हुई गई। अब भाई कोई जइहे नहाई तो वो चला जाई। अब हम बयाना वयाना दिया है तो बयाना भला कोई फेरी, इनके कुल के चक्कर में हमहू न जाए पइबे। हाँ, नहीं तो इन्हें कुल का हम झूठा ही कहन तैयार के हैं, अपना चले जाते तो नीक रहत। गाँव भरे के मेहरारू मर्दे नहाए जात हैं, ये कुल घरे में घुसर घुसर रहत हैं, हमहू का नाई हम करत हैं। हाँ, नहीं तो हम चले जाते तो नीक रहत, लेकिन अब ये कुल कहिए कि साथे संगरी रहत रहन, हमें नाई बताएन बड़की जिज्जी। एक पाए हम कहन, "अच्छा चलो इन्हों दोनों मिला चले जाए," तो इनके दो मिला के ताले नाई बैठत है भी। और दखिनाही कहाँ ही ललकी, वो हव अभी नाई देखान। अरे वो तय तो मनो भुलाए गईस। अरे वहू कहिया बताएन ना, तो वो काहे नाई निकरी अभी? अरे अब जिज्जी हम का बताई दी, हम तो अपने घरे रहन। अच्छा जिज्जी तब अब यहीं खड़ी रहो, जाए थे ना मुझसे दखिनाही जिज्जी के यहाँ बुलाई देवे, हम अपन तैयार होके आई जावे दोनों जनी। तनी भर इंतजार कर लो, बस मुश्किल से आधा घंटा में हम तैयार होके आई जावे, ठीक है बड़की जिज्जी? आई रे हमार मैया, अभी इनके आधा घंटा लागे। अरे दो ठो धोती धई लो, चलो हाली से नहीं, अब आधा घंटा में का के लगेबो? पिकअप वाला बैठा थे तोहरे सबका खातिर, और आओ सबका कहूँ लेके जाए जाते, तो यहाँ बैठा रही हमारे घर। जल्दी चलो नहीं चला जाए, तब यहाँ रह जाओ, यहाँ नहाया बैठ के कुंभ। अरे नाही बड़की जिज्जी, बस रुक जाओ रे, दो ठो धोती धैली, ब्लाउज धैली, पेटीकोट धैली, तो कुल हेरे ढूंढे पड़ते, कुल कहाँ परा है यार वहार, हेर ढूंढ ली। और तनी कुछ सीधा उधा ले आई, तब तो चली बड़की जिज्जी, ऐसे कौन में जल्दी, तनी भर रुक जाओ तब चली थन। और दखनइयो का हम गोहराए दी थन, बस यही सथवे तीनों जनी चला जाए। अच्छा ठीक है, जल्दी जाओ गोहराओ, तनी हम पिकअप भैया के लगा जाए थन। अगर तो भैया तनी रुका रहा थोड़ी बहुत देर, आवत ही हमरे दोनों सहेली। ठीक है, जल्दी जाओ गोहराए लेके आओ, हम जाए थन। ठीक है बड़की जिज्जी, चलो पिकअप के रोको पिकअप, हम सब आए थन दौरी। लव हाली जाई, दखनाही जिज्जी गोहराई लेने, बड़की जिज्जी गुस्साई जइहीं, पिकअप वाला चला जाई। हाली हाली जाई था बहिनी, गोहराई ले दौड़ते जाई थे हम। अरे दखनाही जिज्जी, अरे ओ दखनाही जिज्जी, अरे चलो जल्दी, बड़की जिज्जी गोहरावत ही, कुंभ नहाए जात ही, चलो। अरे महाकुंभ नाय नहाए जाबो, जल्दी चलो। सही बड़की जिज्जी कहा थी, दौड़त दौड़त हम हाफा छूटे लागत है। और सही दखड़इहो के जानी का करत ही, नाई कहत ही कि लाओ चली, के जानी का बनाए, ठकवा ओकवा बनाए, मनो बाजी ही नाई अभी निकरी ही। चलो ठीक है, हम कम से कम नाई बनाए नहीं कुछ, तो दखिनाहिन बनाए रही हैं तो कुछ खाए पिए के मिल जाई। हम तो कुछ बनइबे नाई किहन, व्यवस्था ही नाई करेन। और दखिनाही मनो कुछ पूड़ी उड़ी छाने में बाझी हैं, तब भी नाई निकरी हैं। अरे दादा रे, अरे गिर परेन बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, बचाए लियो, धोतिया बाझ के गिर परेन। दौरी जात रहिन ललकी जिज्जी, गिर परी, बचाए लियो। अरे बड़की जिज्जी, अखिया अखिया फूट गवा रे दादा। बड़की जिज्जी, अरे दौरी जात रहिन, गिर परेन, बचाए लियो। ए बड़की जिज्जी, उठाए लियो हम्मे, गिर परेन। यह देखो, यह देखो, ये जुल्फहाई, ये एतना निबर पातर ही गिर पई। बताओ बहिनी, आधा घंटा हम दौड़त दौड़त इन्हें गोहराएन, हम गिरबे नाई किहन मोट मनई। ये एतना निबर पातर ही, यह देखो गिर परी, आँख वाँख फोर लेहिन। अब बैठो तू नहाई भई, घर ही नहाओ अब। अरे बड़की जिज्जी, हथवा पकड़ उठाए लेव, अखिया अखिया कुल फूट गवा, गिर परेन। ये दौरी जात रहन, धोतिया में गोड़वा फंस गए, बस गिर परेन। अच्छा उठ, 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 उठ। अब बैठो घरे, आँख वाँख फोर लिहे हो, अब चलो घरे बैठो। अब हम जाइत हन जल्दी दादा, तोरे सबके चक्कर में बाझ जाबे तो हम कुम्ह नहायू न पाइबे, 12 साल के बाद में यहाँ लाद है। अब यहीं गिर परी ने आँख वाँख फोर लिहिन, अब ये घरे बैठे। अरे नाही हमार जिज्जी, तनी हथवा पकड़ टेकाए ले चलो। वही बंगले डॉक्टरवा के तनी दुई खुराक दवाई ले ली दर्दिया के, अखिया उखिया के, और ड्राप फ्राप कोनो दे दिहे, अखिया में छोड़ लेवे, बस सही हो जाई। बड़की जिज्जी, तनी हमहू चलबे कुंभ नहाए, बहुत दिन से सोचे रहन कि कुंभ लागे तो नहाए जावे। बड़की जिज्जी, लिहा चलो, नहीं फिर दोबारा के जानी कब लागे, और मर मुराए जाई, जाई न पाई, तब हमारा अधूरे रह जाए। बड़की जिज्जी, हमें लिहा चले कुंभ नहाए, हम जाबे, हमार बहुत मन कहत है। अरे मनिया, ललका तू कौन मेर के जाबो? अरे हुआँ बहुत भीड़ रहत है, देही में देह छिल जात है एकदम से नी। हाथ पकड़ के मनई चले के पड़त है, नहीं तो हेराई जइहें वहीं में। और तोहार आँख चोटान है, कोई के धक्का लाग गवा औरो ज्यादा हो जाए तब का करबो? रहाई दे, दोबारा से जब कुंभ लागी तब चले जायो। अरे जिंदगी है तो बहुत टहरे घूमे के, बहुत नहाए के, मेला देखे के, और जब जिंदगी न रही तो का करबो? अरे बड़की जिज्जी, अरे बहुत दिन के बाद में कुंभ मेला लाग है, हमार बहुत मना कहत है बड़की जिज्जी, हमें लिहा चलो। और नहीं दोबारा से नहीं पता नहीं केकर जिंदगी रहे केकर ना रहे। अब आज के देखी कि काल के देखी, चोटाई तो गबई किहन है। अरे जात रहन दौरी, ये गोड़वा के अंगूठवा बाझ के धोतिया में है, दौड़ते जात रहन, बस गिर परेन मुँह के बला। अब यह अखिया फूट गवा, अब का करी? हमें बंगले के दुई खुराक दवाइया ले दियो, हमारा आराम हो जाए, बस हम चले जाते कब बैठ के। अरे अच्छा ललका, जब नाय मानत हो तब चलो और का, चलो दवाइया ले दी और चलो पिकअप वाले रुकी हैं तो चले क होई, नहीं तो फिर दूसर पिकअप करे क होई, और का करी। अब तुम्हें दर्द दवाई लगा सुई उई लेके तब तो जइबो, वैसे कैसे चली जइबो? अभी तक इहो नाय निकरी घरा में से, के जानी का छाने बनावे में बाझी। चलो ओकर से गोहराई ली से तुम्हार दर्द दवाई कराई दी तब चली। बैग ओग हम तैयार के मोहारे रखे हैं, चलो जल्दी से। भैया बाबू, आपो लोग अगर कुंभ नहाए न गए हो तो नहाए आओ आप लोग।